महाय, सब चिल्लात यहाँ गोरुआ भैंसिया, कुछ चिल्लात हा बाबू? उनका चारा पानी दिए का है कि नहीं? संझवा होइ जाए तो देबू सब। हाँ, तो तू जान है, सुबेरे सुबेरे चिल्लात हा, मरत हा, ये काटू मर जाता, फुर्सत मिल जाता। घूमत हा, तेरो जौन है, रोज बर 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 लगाए है। ये काटू जौन है, हमेशा मर जाते, तब सब घूमत है आपन, और हमें का आवे आज, आज आवे उनका हम दूध नाय, आज मूत पियाउब टिंकू उंकू का। एक ठी गूंगा बहिरा है, उ तो जरिए से खतम है, ओका सुने, ओका बोले के हइये नहीं ना। अउ हमका गरियावत जात यह देखा, आज बताई थे हम। एक सरिया में बकरी, गोरू, मुर्गा सब लाला बांध दे हैं। रहू सबके घूमत है रोज। ये सब किस्मत खराब कर दे हैं, जे काटे रोज घूमत है। का कहा इनका सबका कुछ समझ में ना आवत। रोज डेली घूमी है, रोज करी है। का करत या तू ई? तो का करी, सजरे के जौन गुगाऊ, वनहु जौन है घूमत है ना घरे का कुल करे। अरे चला, तुका जौन है आराम चला, इतने प्यार से जौन है ई करवाए खातिर, गोबर उठवाए, हौदी चलवाए तो का खातिर। करी, सुबेरे बुढ़ऊ जौन है, का कहते, बर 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 लगाया, वनहु मर जाते तब। अरे उनका जौन है चिल्लाए दवा फुर्सत जौन है, मिल जात। परेशान कई के रखे हैं जौन है तो बुढ़ऊ। का करी? चला आवा तू जौन है हियाँ। हुआं कहाँ गई गुंगाऊ? हाँ, हाँ, ये सब के करे? हाँ, हाँ, हाँ। के? हाँ, हाँ, हाँ। बाबू करिए कि हम करबे? हाँ। हम करी? और तू का खाली घूमबा? हाँ, हाँ, हाँ। खाली खाबा और घूमबा? हाँ। बस? हाँ। चला अब बाबू से मिली थे। हाँ, हाँ। चला। हाँ। आवा। हाँ। आवा तू। हाँ। ये सब चीज में बैठा बतलावा दे, आवा। आवा तू आवा। हाँ, हाँ। हाँ, आवा। ठीक है? सुकून से बैठा। तू बैठा। तू खाना पानी नहीं दे सकते जौन है गोरू का? हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ, हाँ। देखत है ये बहन नई नई आई है। हाँ। का करे इनका परेशान करत है? हाँ, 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 हाँ। बाबू, हाँ। बाबू के जिंदगी खराब है, ऐसे खाली दिमाग खात है सबके बस, और कोनो काम नहीं ना उनके पास। हाँ। यही करी है। हाँ। उनका बहन परेशान ना करा, बहन नई नई आई है, जानत है। सुनत है ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ, खाली बोली नहीं पहुँचा, बाकी सब खाए के कह दे तब खाए लगबा तुरंत दौड़ दौड़ के। तो उनका परेशान ना करा, उनके जानत है जिंदगी हराम करे यहाँ हुए। हाँ। बर्दाश्त करत करत जौन है थक गई हम। समझा? ऐसा रोज रोज जौन है बरबरात है, हम रोज रोज खाना ना बना के खवा पाऊ। खनवा बनावा, का करें, खनवा अब खाना ना बनाऊ, रोज गोरू बछरू करी, यही मुर्गा, बकरी, गोरू बछरू सब यही एक घर में कबाड़ा खाना बनाए दे यहाँ। अब का करी भाई, तो मजबूरी हमारी है। इंसाफ करी, हमार हाथ आवा, हाथ जौन है, ओकरे ही गोबर पानी काछे का, अब मजबूरी है, का करी, हम पढ़ लिख के यही में जौन है करत है। रहा उहे करे, हम ना करब, सब खात है। नहीं, सब तो खात है, वो तो बात सही है। हाँ, कैदा करे। और बुढ़ऊ हमेशा बार, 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 अरे बार लगाए मोरी रहे हैं। माई, हम तो जानत रहन कि गोरुआ का चारा पानी डावत है तो हियाँ पंचायत होत है। तू खाली लीड लगाए घूमा गाँव भरे में, हाजी माई का देखा सबका, ये तो जरिए से खत्म है। तू जरिए से खत्म है। का करे मारा था तू, रहा जा। जरिए से खत्म है भैया, स्विच ऑफ है। बोल ना। स्विच ऑफ है भैया, जब से तू पैदा भया है बूढ़ी, जिंदगी खराब होइ गई हमार। जा भैया, जिस मन कहा हो रहा, हमसे ना मतलब है। जाना, पतोह एक ठी पाही, वहू खाली खाए के सोवा करत है। पतोहिया दिन भर करे करत है, का करे तू जौन दिमकवा खाए रहा था। गोबर पानी के करे, गन्ना छोले के परा है। उसे कितना बार कहे ने मुर्गी बकरी ये सब हटाए दा, कम से कम गाय है रहा दा, दूध पिया जाए। उसे समझिन में नहीं आवत। काटू खाए से तहाँ मर जाते हैं, फुर्सत मिल जाता है, इनका बना खवा से, इनका सेवा पानी करे से। अरे मर इनका जाते रोज रोज सही है। कहल करे। मर अपन जा। करत जा, हम ना करब, केहू के उनका वो खासा तहाँ जौन है इनके जैसे टीवी धइले बा। मर जाते ना, जौन है बेच के कहूँ अच्छे से घर बनावा जात, फिर रहा जात, जीव के काल कटत ही। हाँ। मर जा बुढ़ऊ। चला ठीक है, जा अंदर जा, जौन है। दवाई पाती रहे, जब कुछ करावे का, वही मरे। इनका जौन है सुबेरे उठ के दे दिया जाए जहर। हाँ, मर वही जाए चाहिए एकदम। चला जा तू अंदर जा, अपन काम करा, बाद में देखा जाए। मर जा बुढ़ऊ, यही लगता है उखड़ पड़ा था, माटी नहीं उठाए। रोज रोज तो हराम करावे, रोज रोज नरक कई दे। कहा तोका बनावे खवावे। हमेशा लगाए आज ही बनावे। जा गोरको जा।